चलो, अब बंद कइ दे पढ़ाई वढ़ाई, चलो काम करो घर के। हाँ? तू काहे कहा? अरे, तू पढ़ लिख के का करबे करबू? पढ़ लिख के बहुत कुछ करबे। अरे चला, तीर बहुत मार देले बाड़ू। पढ़ लिख के चौका बर्तन तो करबे। अरे, चौका बर्तन तो सब करत हैं। अपना का वहा पढ़ डारत यह तना बैठ के, लिख डारत यह। हमार सपना है पढ़ ली 12वीं तक का। बस इहे सपना होता, 12वीं तक पढ़ ली? कुछ नौकरी वोकरी के चक्कर में है कि नाहीं? नौकरी के चक्कर में नहीं ना। अच्छा। मिल जाए तो कइ लेब, न मिले तो ना ही सही। हाँ, सही कहत बाड़ू। देखा, आजकल तो पढ़ाइयो बड़े महत्व होइ गया है। 6 साल पे एडमिशन होत है ना? तो ओकरे बाद 12 तक अइसन 12 साल के होइ गए इंसान, 12 6 18 और 4 साल के बीए होइ गया 22 साल। तो इंसान कब सक्सेस होए और नौकरी वोकरी करे जाए तो वहू 3 साल में नौकरी न मिले, 25 साल के, और आदमी करे का इंसान? आप बताइए, आप का करेंगी? देखा, हाँ। पढ़ लिख ल्या, पढ़ लिख ल्या, मान ल्या, तो फिर ओकरे बाद पढ़े लिख ले रहबू तबो तोका नौकरी मिले, तो नौकरी मिलबो करे तो वहाँ पैसा लागे 1-1.5 लाख। अच्छा, तू गरीब घर के हऊ का? गरीब घर के आदमी बतावा कहाँ से पैसा दे पाए इतना? हाँ। कैसे नौकरी पाए? तो गरीब के इसीलिए ज्यादा ना पढ़ा, 12वीं पढ़ ले। अच्छा। तो गरीब घर के यहाँ सरकार ईमानदार यहाँ आजकल के? सरकार ईमानदार नाहीं न, 1-1.5 लाख रुपया मांगत या सरकार, तो नौकरी देती है, चाहे जहाँ जाबा। अरे हाँ। पैसा रहे तो सबही पूछे। अरे ऐसी बात ना, हाँ, सरकार तो अच्छी है, लेकिन जो चुट्टा मुट्टा हैं उनके नीच वाले, हम तो आर्डर दे देंगे, जैसे हम आर्डर दे रहे हैं कि ऐसा काम होना चाहिए, लेकिन जो बीच वाले होते हैं पैसा वो खा लेते हैं, उनकी कौन तो गलती? उनका देखे के चाही कि हमार काम सही होता है कि ना, काहे के बना रहा थे सरकार। अब बतिया तो तुम्हारा अच्छा है, गरीब घर को आज कोई नहीं देख रहा है, बड़े बड़े लोग को देखते हैं, जो पैसा फेंका उसी को तमाशा देखने को मिलता है। यही ता ज्यादा ना पढ़ा, अपने काम भरे के पढ़ ले बस। और यहू है, अगर आप पढ़े लिखे रहेंगे, चार आदमी के सामने अच्छी क्वालिटी के तरह बोल देंगे, बोलने का तरीका अलग होगा तुम्हारा, पढ़े लिखे रहेंगे तो ना। तुम तब भी क्या पढ़ लिख के क्या करना चाहती हो? अपने घर में सबसे अच्छा पढ़ रही हो कि नहीं? सब पढ़ ले हैं हम, बाकी हम नहीं पढ़ते हैं। अच्छा, सबसे छोटी हो कि सबसे बड़ी? हम सबसे छोटे हैं। और तुम्हारे और कोई भाई वाई, बहन वहन कितनी है? छः बहन है, एक भाई है। हमका लिए छः बहन है। अच्छा, सात जनी हो जातू तो भगवान हो, सात परानी। हैं? सात परानी का करबा? भाई ले सात परानी होइ गए। अच्छा, चला भैया, तो तोहरे घरे बड़ा खर्चा होए ना? पापा हमार अकेल कमात है, एक जने भाई आए, 12वीं फेल होइ गया है। हाँ। कौनो काम ना उनकर रहता है। दिन में घूमत रहत है। पापा हमार मेहनत से कमात हैं। वो इतना बड़ा उनका कह दे कि हमार सहारा बने, लेकिन वो सहारे ना बनना चाहता है। तो अपने माँ बाप का तुम सहारा बनने चाहते हो, तुम्हारा भाई नहीं बनाता?